सारा नहीं त इहो कौनो हमार जिंदगी है? एकदम से हमार जिंदगी झंड होइ गई है, झंड। एकदम से मोटकनवा जब से आई है, हमार जिंदगी जहन्नुम में नरक बनाई दिहे बाय। आज तक हमारी अम्मा हम्मे आपन कपड़ा नाई धोवे दिहे रहली है, जब से हमार मेहरारू आइली बा, तब से आपन कपड़ा हमसे धोवावती बाय। ए हमार बाबू भैया लोगन, तोह लोगन से बती कहिया जो हम करे लगब नाई कपड़वा समय पे धोए पाइब, त मोटकनवा आई हम्मे धोए नाई। का करी बाबू भैया लोगन, जल्दी जल्दी खाना बनौनी, मोटकनवा नहाई के कपड़ा छोड़ के धइले रहली है, और दू जठी गदहरवन कर रहल है। कहली चली झट्ट से धोए ले आई, अबेन गउँवा का को मेहरारू नाई आइल होइहैं टंकवा नलकवा पे। अब बाबू भैया लोगन गउँवा भर के रान पड़ोसिन जुटिहैं कपड़ा धोवे त हमार बहुते मजा लीहैं। हमारी अम्मा खुद ही नहीं, अब हम हरदम हरदम कहले मेहर बदसवा होइ गइल बा, मेहर बदसवा बा, कुली बाती मेहरी के सुनाला। का करी बाबू भैया लोगन, मेहरारू के बात नहीं सुनी त बेलना मुंगरी से मारी खाई। एसे नीक त हम कमाए चली जाई। मोटकनवा लेकिन त हमें कमहू नाई जाए देती, न हमार जिंदगी यह घाट के छोड़े बा, न वह घाट के छोड़े बा। का करी बाबू भैया लोगन, एमे सबसे ज्यादा गलती हमरे अम्मा बाबू का बाटे। गइल रहने लोग लइकी देखे, त देख के इन्हन बुढ़िया के, वह लोगन के लइकी नजर में आई मोटकी भैंसिया। त हमें खूब चुचलौने मुचलौने है, कहने देह दशा में बाटे, ओकरे काम कइले आन्ही आई, खूब काम धंधा करी, ओकरे कौनो रोग बीमारी नाई रही, जेतने ओकर देहिया हिया बनली बा खाए पी के। आइ के का पथरिया ढकेलती बाय, एको तीरुन बहिनी लोगन नाई तोरती, खाइल थरिया घुसकाई देत, खाइल थरिया नाई धोवती हमरे बले। अरे मोरी मैया हो मैया रे, हमरे दादा हो दादा, अरे हमार दखिन हो जिज्जी, ई कवन नजारा देखे के मिलत बाय हो हमार दखिन हो जिज्जी? ई हमार ललका बहिनी, हमें त पता ही नाई रहल है कि अपने गउँवा के मर्दउ कपड़ा उपड़ा धोवे ने। कहाँ से जान पइबू हमार दखिन हो जिज्जी, जब आज अपने पहिली बार आँखिया से देखत बाटी? का करी हमार बाबू भैया लोगन, भइली घोर बेइज्जती हमार। अब इन्हने एकदम पूरा गउँवा में छिछिया लेदर छिछिया पोई कइ दिया, हमार एकदम बेइज्जती, बेइज्जती होई बेइज्जती। इहे सोचली है बाबू भैया लोगन, जबली के इन्हने नहीं हमें कपड़वा धोए, तबली खाली कपड़वा धोए के निकरी ले आई, लेकिन ते आज एन्हो से बेर फाटी परनी। ओहो बारू जने, बड़की जिज्जी रिसिया के नैहर होइए चल गई का? कि बड़की जिज्जी का तबीयत खराब बा? का भइल बड़की जिज्जी के? तू कपड़वा धोए आयल बाटा? हाँ, हाँ, हमार ललका बहिनी बड़ू जने, हम बूझी गईनी, बूझी गईनी है। बड़की जिज्जी की ऐसन तैसन मत जाने, बड़की जिज्जी खपाई अंदर ही अंदर बड़कू जन के होफती होइहैं। हम तो ललका बहिनी अपने कनवा से कहिए से बतिया खुसुर फुसुर काना फूसी गउँवा में होत रहा, सुनत रहनी है, लेकिन तो हमें विश्वास नाई परत रहल कि ऐसन कौनो काम बड़कू जने कह सकेने। हाँ हो हमार दखिनो जीजी, हमहू सुनले रहली है कि बड़ू जने बड़की जीजी के गोड़वो दबावे ने, खानो बनाई के खियावे ने, कपड़वा के बारे में नाई जानतनी, कपड़वा धोवे ने। ई असस मेहरारू के ललका बहिनी सझावे तलाक दे देवे के चाही, सझावे नैहर खदेरे के चाही। आखिर मने बियाह गवन के का करे ले आवला? मर्द ले मने तनी सुख भोगे खातिर मेहरारू के हाथे के। का करबू हमार दखिन हो जीजी, बड़कू जन के नसीब में सुख बेलास लिखले नाई पाए। ब्रह्मा लिखत रहने जब तो भुलाई गेल रहने बड़कू जन के बारे में सुख बेलास लिखई के। बड़कुआ जन के बिगाड़ल बड़की जिज्जी हईन, तबे आज इनका तुड़बुड़ तुड़बुड़ इतना मुँह चलाला बड़की जिज्जी के, तबे बड़ू जन के मारी ले जाएनी, नहीं तो बड़ू जन तनकी टाइट रहता तो बड़की जिज्जी के मारी के सोच कह देता तो नाई कुछ बोले की हिम्मत फिर परती। हाँ, ई तो बतिया सही है हमार दखिन हो जीजी, बड़कू जने तो मेहरबास्ता बाटे, ई का बोलिए, नोखरे बियन का जैसे बियाह भइल बाए। हे ललकी दखिनहिया, यह का काहे बोलत हया? मोटकनवा जब हमें देख ले जाले ने, तो ओकर डर के मारे हालत ही खराब होइ जाले। का करी, मोटकनवा के तारे तबीयत ही नाई खराब बा, त का दिन धोई का चार दिन त का होइ जाई? अकदम से राम दे थर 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 कांपाइल हमें देख लेले, अगर एक दाई हमें डांट देले ने, त थर थरिया ओकरे पकड़ी लेले। इतना तेज से दऊ घाम करत बाटे, अगर हम अपने मोटकनवा के एक लफ्ज खाली एक जबानी कह देई, मोटकनवा, "ए घामे त खड़ा रहो," मोटकनवा हमार घामे से हिली नाई सकती। तो उहे हमार बड़ू जने कह देता कि बड़की जिज्जी के तबीयत ही नाई ठीक बा, तबे आल बाटी कपड़वा खींचे हींचे धोवे। हे बड़ू जने, अकेला तू ही छकाई के धोइबा नलकवा? हटा हटा, हमने उनके धोवे दिया, हमने उनके बहुत लेट होवत बा। लेकिन ललका बहिनी, बड़कू जन की कि नाही सबके भगवान मरद दे। हाँ, नहीं तो देखत बाटू, दुखे बेमारे कपड़ा लत्ता कुली धोए नवे, खाना पीना कुली बनाए के ताकि खियाए दे। हाँ, बड़की जिज्जी उतना अगले जन्म में बनाए रहल हुई, जौन ऐसन मरद पाए बाटिन। आ हमर सब जन के मर्दवन के देखा, अगर कवनो बतिया मुँह से निकरी नाई पावती, तबलिक धई के ओके लोक लिए ने। या तो काहे न बियाह कैली तू हमही से? का बड़ू जनी, कुछ कहत बाटा? का बोलला बड़ू जनी, नाई सुनाई देहले? कुछ ना रे ललकी दखिने, कहनी है, आवा, आवा, तन्नो धोए लिया, अवर का कहबे? कोहो झिनकुआ पापा, का दाई तुहे दरजावे के परी, मने का दाई तुहे चेतावे के पराले, आ? कहनी है दुई टोकरी बाटे कपड़वा धोवे के, ते एक टोकरी उठाई के लेके चली अइला है, एक टोकरी हमें लियावे के पराले। एकदम से झिनकुआ पापा, एकदम होई जात बाटा, काम धंधा नाई करे की हिम्मत लेती बा। तुहे लगत बा मुंगरी से बात करे के परी। अब तू अबहिन इतना कवा जुग से आयल बाटा, आको कपड़ा धवला है, खाली अबले मीटिंग करे मेहरारून के पाई जाए ले तो। आ कवनी में रोज रोज कपड़वा तो धोवा लिया, कपड़वा नाई निक के सफात है। आ तनी आज बढ़िया से रगड़ी रगड़िया वाला धोया, मनी कवनी में कपड़ा धोवले नाई सफात तू। ई का ए ललका बहिनी, बड़कू जने कहन बड़की जिज्जी बीमारी हइन तब धोवत बाटी। आ बड़की जिज्जी देखती बाटू लगती हइन कौनो ओर से बीमारी। अउर सुनलू नाई दखिनहो जिज्जी का बड़की जिज्जी कहती हइन, रोज रोज कपड़वा धोवले नाई निक के सफाते। आ कहत हइन बड़ू जने खाली आज धोवे आयल बाटी। एकर मतलब जवन गौवा मन के मनैया काना फूसी करेन तौन सहिए कहेन। का हो हमार बड़की जिज्जी, कैसे बाटू? सुननी तोहार तबियत ही नाई ठीक बा। कहली है कपड़वा हाली हाली धोए ले, तब आई बड़की जिज्जी के तनी घर देखे, तो बड़की जिज्जी खुद ही नहीं आई गईनी। का रे ललकी दखिनहिया भतार काटी नहीं ते, कौने ओर से लगत बाटी हम बीमार हई? कवन कहत रहल दहिजरा क पूत? मेहरारू कहती है कि मर्द कहत रहल है? ओकरे यस डेरी लाजी नाई लगती रहली है। अउर के कही हमार बड़की जिज्जी, तोहरे समनवा के लौकत बा? बड़ू जने कहिहैं, अउर के कही? कोहो झिनकुआ पप्पा, माने हम तुहे बीमार लौकत हई? कौने ओर से बीमार लौकत बाटी? ऐसे हमें प्रचार करबा गाय भर में कि मोटकनवा बीमारी है, मोटकनवा मरी गई। दिन रात मनावे लई है भगवान से। आज के ती कहत बाटा कि मोटकनवा बीमारी है, बिहान के कहबा मोटकनवा मरी गई लिया। तू कपड़ा धोवे के मारे काम चोरी बतियावत बाटा, तुहे इतना लाजी लागत बा? नाही रे मोटकनवा, भला हम काहे अपने मोटकनवा के अगव कहबे? हम अपने मोटकनवा के जान से ज्यादा मानीला। ए हमार मोटकनवा, एतना भले हमार हिम्मत बा कि हम तुहे कुछ कह सकीला? चलत रहलू है, तोहरे गोड़वा में चोटवा काट ले रहल, तोहरे पिरात ना रहल हवे। तब हम कहनी कि हमारे मोटकनवा के तबियत खराबी बा। यहाँ लोगन और नानी लोगन तानी का समझ लियनी। अरे हमरे झिनकुआ पप्पा, तू इतना मोहाए लिया हमरे ऊपर आए, इतना हमसे प्रेम करे ले, इतना माने ले, हमें तो पता ही नहीं रहले कि एक चूटा कटले तुहे इतना तकलीफ पहुंच गई मना के। नाही झिनकुआ पापा, कौनो बात के देखा मनन पे मत लिया, देखा अब हम ठीक बाटी, देखा, देखा सही सलामत बाटी अब हमें। अबले देखलू हो हमार ललका बहिनी, बड़कू जने कैसे बिजुली के नहीं तड़कत रहना है, बड़की जिज्जी के देखा तो एकदम भीगी बिल्ली बन गई ने। का करी बाबू भैया लोगन, मेहरारू के आगे तो भगवान झुक गयल बाटे, हे बनवारी में कवन औकात बाटे। अच्छा ठीक है झिनकुआ पप्पा, जल्दी जल्दी कपड़ा धोई के आ चला हम तनी खाना परोस दी, हम तनकी खाब, हमरे भूख लागल बाटे। ठीक हो, जल्दी जल्दी तनकी टंकवन चलाई दे तू, हम जल्दी जल्दी कपड़वा धोई लेइत, तब तो जल्दी जल्दी चलब खनवा निकारब। ए झिनकुआ का पप्पा, जब तू हमार तारीफ बतियावेले न, तब तक निक लागेले, आ जब हमें कौनो काम अढ़वाई देले न, ते एकदम से का बताई हमार झिनकुआ का पप्पा, मन करल तोहर हथवा गोड़वा ऐंठ के तोरी नाई। काम करे वाला बाई लौकत बाटी, काम करे वाली नौकरानी लौकत बाटी। आ तू टंकवा हम चलाइब, आ इज्जत से जल्दी जल्दी कपड़ा धोए के आया दहिजरू पूता, खा चला में खाना फटे से निकारा परोसा, भूख ही लागली बाय। का हो हमार बड़की जिज्जी, कहाँ बड़ू जन के इतना हड़काए बाटू, धाय हड़काए बाटू? बड़ू जन तो ऐसे है तोहरे हड़कौले है तो कहीं न मरी जाए। ए ललकी दखिनहिया, यतना डेरी मर्दन के अंदर बहुत जरूरी बाय। हरदम खाली मेहररुअन के हड़काए के सब रखले रही। हमार बस चलत कुल मर्दवन के सुधारी दे, लाइन पे लियाई दे। अरे हमरे भगवान हो भगवान, का रे मोटकनवा, ई कवन अनर्थ करवावत ही हमरे बेटउआ से लुग्गा कपड़ा कचरवाई के? हमार बेटवा हमरे राज में कहियो एक गिलास पानी चलाई के नाई पियले रहल है, अ तै अपने राज में हमरे बेटवा से कपड़ा धोवावती है। तबा तो, तबा बुढ़ंची अपने बेटउआ के बिगाड़ के रखले बाटी, तबा तोर बेटउआ कौनो कामवा धंधवा नाई करे मांगत, तबा ते इतना लेट लेट ले करबे करला तोर बेटउआ दहिजरा के पूत नहीं ते। सिखवले पढ़वले रहल होती त नाई इतना कष्टवा बुझात न। एकदम से बड़की जीजी बड़ी नंगिन मेहरारू हइन, देखती बाटू अपने मर्दे से कपड़ा कचरवावती है न, बूढ़ा से कैसे झगड़ती हइन। अच्छा दे तू हमार दखिनो जीजी, हम लोग चली धोवल जाई बैठ के आराम से। हे बड़ू जने तनी साइड में बैठा, हम लोग के कपड़वा धोवे दिया। भतार काटी उलैला जहाँ बाटू वो चुप्पे मार के सन्ने मार के खड़ा रहे, जब तक हमार मर्द कपड़ा नाई धोए होई तब लग कपड़ा नाई धोए के बा। देखती नाई बाटू हमार मर्द केतना ताम झाम फैलाई के बैठल बा। ऐसे ऐसे हमार मर्द जब कपड़वा कचारे के लेके आवत होई त खबर नाई न मटक्का मुस्की मारी मारी कचारे धोवेलू बतियावेलू नानी लोगन। हे हमार बड़की जीजी, त काहे न अपने मर्द के कवाड़ी में बंद कइके रखतू? का कर अपने मर्द के बाहरे निकरे देलू? ए देखिला, इल्जाम लगावे आइल हो। अब मटका भाई से उठाई के पटकब ना छितरा उतराई जाबू। धोवावे के मर्द से कपड़ा, अब बतकहिया छाटे त कह दे, "अरे राम हो राम।" हाँ, नहीं त टाटा बिल्ला वाली। होइ जा, शांत होइ जा, का करी? जब से ई आइल बा तब से हमरे घर में एकदम झगड़ा मचाई के रख दिए, कलेश, कलेश मचवले बा एकदम से हमरे घर में। हमरे बेटवा के ना देखत बाटा, जिंदगिया कुलिन झंड बनाई दिए बा। हाँ, नहीं तो हमारी अम्मा तोहरे बाती पे, तोहरे बाती पे बहुत कंट्रोल कइ लइ गई अपन गुस्सवा, नहीं तो देख उठा उठा पटक पटक दिहे होइत। ई जान ला बड़को जने कपड़ा धोए आवे ने, कहीं मोटकी भैंसिया कपड़ा धोए आवे त रोज मुड़ महलो मुड़ पटका पटकी फोरवल कइ लेती है टंकवाई पे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।